ये तो बेटवा पैदा किए, यही बेटवा हैं। जहाँ तनी तैयार भइन सारे के लगा दिए भट्ठा पे, नरेगा चलते बा, मैं रुपया लाई धइ दिए, खुदे बियाह होए। हाँ, हाँ। मेहरारू के बात हमेशा ऊपर राज जनते ना है। का जनी कहाँ चला गा, आवत ना, यहाँ आज आवे तो इनका बताई, आज हमार इनका झगड़ा होए। या तो यही रहिहैं या तो हमहीं रहबै। कमाद हमार जिन कहा एकदम दिमाग खराब करे हैं, आज हम यहीं से डोलब ना। आवे तो बताई आज। देखातउ ना यहाँ, अबे इतना टाइम होइ गए, जहाँ चला जात हैं लौटे के मने ना कहत। वाह, देखात हाँ। आज आवे तो इनका बताई थी, आज हमार मूड है खराब हो, एकदम मा जान ले दिमाग पागल कइ देहे हैं, इनसे जू भी आई गया है। आई गए घूम के। का भा के तू मोहरवा रे से बैठी है? मूड़ उड़ पिराता है, तबियत उबियत खराब है, काहे मोहरवा बैठी है? काहे तोका बताई, तू तो जौन आटा एकदम लफंगा होइ गया हा। इहे जौन आटा सारा दिन एह मोटरसाइकिल लइके, ओह मोटरसाइकिल लइके, इहे पैंतरा भाजा और तोका कौनो काम वाम है ना, तोरे कुछ समझ में ना आवत, हमार मूड़ न पिरात का होए, बतावा। आखिर काव चाहत यह तू? संझा कहीं सुबेरे दिन भे काच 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 करे काव पावत हो कलेस के, हमरे ना समझ में आवत। चाहत काव हा तुमका बता दिया। इस काम अब चले ओले ना, आपे बोरिया बिस्तरा बटोरा, हियाँ से जा परदेस, दुई पैसा कमा, एहमुर हुमुर काम करे जौन आटा ना पार होई। परदेस वो भेज के तोका जितान रहत है, हमरे ना समझ में आवत। हाँ। हियाँ ना करत धरत ही। काव करत है? एक दिन कमात है, चार दिन बैठा रहत है, एहमुर ओहमुर करत है, सब बराबर होइ जात है, नोने तेले के त ना अटत। अरे मरे बरे खात ना यहाँ तू। पहले बोले के सहूर सीखा, खाए बरे मरत तो वही और कैसे मरी? अच्छा हाँ, वह खाए बरे ना मरत यह, कौनो चीज की दिक्कत होता है, हम कतो से लावत होई, लइके आवत ही घर में कि नाय? का जानी कहाँ तू लावत है, कतो नोन नाई है, तेल नाई है, तेल नाई है तो कतो लड़कन बिस्कुट टाफी नाई पौतेन, पापा कुछ लउबे नाई करतेन, शिकायतें करत रहत हन। अगर तू कमाते होते, लाए लाए देते होते आज, तो काहे हमका टेंशन में रहत, काहे हमार मुड़वे पिरात है? वहाँ मुड़वे पिरात है, दिन भर चबात यह, संझा सुबेरे हम खुदे झुरा चला जात ही। अरे देखत ही मार झुराई जाता, चो मारे चला जा कमा, जिस तरह तू निकर गया, तरह क्यों ना निकरा, जानत हो तो। कतो जाब ओब ना। कैसे ना जाबे? कतो ना जाब। हम खाना बनाई देब ना। मारे यहाँ एकदम से अति कैले, यहाँ एक टेम ढंग से खाना ना मिलत होए, सुख से खा ली। खाना अब तोका दे देब, तू खाया, अब तू कमाबे तबे खाना पउबे। नाई कमात ना जाई, तू हाँ। कमा खियौती नहीं हमका की। उठाई गिर की ना, एहमुर ओमुर घूमत रहत है सारी दिहाड़ी, हियाँ हुआँ ताश खेलत है, साइकिल ले घूमत है, कमाते ना, सारा देश करत है। कमाते होते तो काहे तोरे पीछे हम परी रहित रोज रोज। ई का दुइनो जने रोज कचर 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 लड़त रहत हैं। चला देखी का होत है। का तू हम जाब ओब ना, सीधे से बात यह है। कैसे ना जाबे? हम ना जाब कतौ। जाए परे। तुहिन दुई परानी यहाँ रोज कचर कचर लड़त रहत है, पूरा गांव सुनत है। हम जानत ही यार, सब तकलीफ हो सुनत रोज रोज। ई चीज हमहू कहत है कि इनही मेहरारू वहाँ गाँव में। अच्छा भैया तू बतावा, हम कहत है बैठे से एमुर ओमुर घूमे से कैसे जिंदगी कटे, कैसे आगे चले, बतावा कैसे पार होए? दू ठी नाना 12 लड़किया बच्चा हैं हमरे। काम वाम ना करते का? चुप रहा यार, तू ही नहीं कहती बोल भैया। तू तो कम से कम यार साथी संगाती है, सपोर्ट करबे कि नहीं? सोचत है चला जाए हमहू बहरे। का सपोर्ट करी, जानत हा सपोर्ट करिए। का वो ना देखत हा कि मुरो मुर साइकिल लइके चारू ओरी पैतरा भाजत रहत है, तोका ना काम ना धंधा भैया, कमाते ना ही बरे बोलत है। और का हम पागल कुकुर हमरे ना काटे है जौन इनका हमेशा कचर कचर करत रहबै। अरे यार कतो से अउबे ना तो देखा भी बस मुहारे पे हटिया पे से के लखत रही है कि बस अउबे करन तुरंत आगे से धोखे लागत है, बतावा करी का? क्यों माने कौनो मसेधु माने ऐसे? अब तू केतनो मयात रही इनका, केतनो मयात रही, लेकिन जब हमेशा लगाए रही हो उसे तो का करब? अब तू परदेस जाबे, बस जाबे। हम कतौ न जाब। ये सब मनसेधु न वहन, इनहु के मेहरारू हैं। पूछ ले, दिन में साथे में आओ, साथे ना आवत हमसे, हमरे पारा का रहन है। अब घरे आए और फिर प्रेम से जात हैं, खाइए पिए, आराम से सोइए। अरे उनके भाई भौजाई हैं, महतारी बाप हैं, थमोइया करवैया हैं, तोहरे के बाटे आगे हम पीछे कहा देखे वाला। तू एको टाइम खाए के ना पावत के है? हमका कुछ ना मिलता, शौक सिंगार देखा सब कुछ ना पाइत हम। जानत हो, हमार माला टूट गया है, बनवते नहीं। इतना कम ला दे हैं? देखा तो है, पहने ओढ़े तो वहाँ, अब का बताइए, मेहरारू है। का जनी कहाँ पहने ही, ये देखा स्टील के पायल पहने ही। अरे स्टील ना बाबू, चांदी है, का जानते नहीं का? का? आधा, आधा। मेहरारू बात हमेशा ऊपर राज जनते ना है। अरे तो सुना। तनी सही से रहा करा ना, अबे तो बोलती नहीं है, पता ला बेलना सेलना लपेटे लागी तो। तोका बता देते हैं, मेरा मनसेधू ना होई, रोबई कही, ठीक है? रोबई साहब ना। हाँ, कमाइ के देइहें ना, सहबो ना करिहें। जौन मनई कहत है, कमात होता तो जौन आटा तोहरो हम सहित, और जब तू कमात ना है ना, तो हमहू को तोहर डेर ना पड़ी है। डेराबू ये से चाहे हम कतो जाब ना। ना जाबे। भाई, आपे देखा, हम चलते हैं ना, हमहू पिटवाए देबे बीचे में। जा। हाँ। तू सारे बिना गाँड़ी के लोटा था ये है। हाँ, ये हमरे कहती बोलत, बोलत इनके कहती। चला इनके ओराई बोला, वो देखत ना है, यहाँ घूमत रहत अब है। यहाँ बोलत है, ये जाए हमरे वाले बोल दें तो उन्हों चिल्ला लगी है। इससे अच्छा है भाई, तू दुइ जने आपे निपटा। घबरा जिन, साले 6 महीने में देखा, जौन जात यहाँ भुसुर भुसुर करत यहाँ ना, उहे सब तू चढ़े दिमाग को पे। आपे देखा भाई, हम चलते ही, ठीक है? ठीक है, जा भैया, तू जा। हाँ। जा, आज तू कमा जाबे कि न जाबे, हमका एका बता द्या। अब तोका बता देता ही, एक दाएं और बताऊ। हाँ। हम कतौ न जाब। हम तहार बोरिया बिस्तरा पैक कर देही, बैग वैग सब भर देही। बिना पूछेन? हाँ, बिना पूछे टिकट करवा देही, अपने भैया से कह दिन कि टिकट कर देन का जानत हो तो। कल का तहार तैयारी बा, तू हियाँ से निकल जा बस। हम हियाँ बाटे। 100, 50, 20, 10 देत है तोका। मान ला चला जाब तो कहाँ से पउबू? हम चाहे जहाँ से पाई तो उसी ऐसी मतलब ना है ना। हम आपे खर्चा कैसे तारा चलाउब? गाय बा, लागत है, डेयरी दूध देत ही ना, उहे से हम आपे खर्चा चला लेब, हम आपे थोड़े में गुजर बसर कर लेबे, लेकिन जा दू पैसा तू कमा, ना तो बड़ा बड़ा लड़किया हो जइहें, पढ़ाई लिखाई में कितनी रुपया लागत है, कहाँ से पाउब हम बतावा? लाख 1.5 लाख लागे लागे घूस पाती नौकरी सौकरी बरे। अरे एक समय आई जाए कि राजा बन जाबे, तुहू बैठे बैठे तो खा बेटवा पैदा के यही बेटवा हन, जहाँ तनी तैयार भइन सारे के लगा दिए भट्ठा पे, नरेगा चलते बा, मैं रुपया लाई धइ दिए खुदे बियाह होए। हाँ, हाँ, और का, उनके पीछे रुपया जिन लगाया, पढ़ाया लिखाया जिन, भट्ठा पे लगा, तोका लगवाउब हम अपने बेटवा के भट्ठा। यही बरे आपे बेटवा पैदा करे ही तोका भट्ठा पे लगवावे बरे। अरे तो बियाह भरे कमाई करिहे का, चला भुआ बियाह हुआ करा जे कौनो गुण इंसान रही न जाए, बतावत क्या तू। गुण इंसान। तू रहा दे बियाह गवन करावे का, भट्ठा पे लगावे का। हम आपे लड़के पढ़ाई लिखाई लेबे, हम आपे कई लेब, लेकिन तुहू आपे रास्ता देखा। हमहू तुहू से अब मतलब न रही। सीधी सी बात यह है, अब हमार तोहार मतलब खत्म। बात हियाँ तक पहुँच गई। हाँ, बात हियाँ तक पहुँच जाबे के रे, न कमाबे तो। चला, ठीक है, कौनो बात न, लइके रहा और जात है फिर फोन लगाए कि न कहू कि एका भेज दे, साबुन भेज दे, तेल भेज दे, पैसा भेज दे, सब आए ना कुछ। हाथ जोड़त ही, तू हियाँ से चला जा, जरा हम गंगा में जौ बोई। ए भैया, ये गंधात है कि हाथों जोड़े के ना बताइए। हाँ। ठीक है। तू चला जा, हम आपे हियाँ देख लेब, तू आपे देखा, हम आपे देखी। बस, हमार तो अब रास्ता अलग है। हाँ, अगर कायदे से रहबे, कमाबे, खाबे, तो जौन आटे फिर इकट्ठा हो, ना कौनो मतलब ना है। कुल खर्चवा तुहिन थामे है ना, चड्ढी उड्ढी तुहिन खरीद के हमका ला के देती है। तोहरा का रहबे करत है? चला जा, हम चला जाब। हाँ, जा तू बस हियाँ चला जा, बस आपे सकल जिन दिखाया, चला जाया हियाँ से। हमार तो है ऐसे नहीं रहे। हाँ, ऐसे नहीं रहे। हमका जरूरत ही ना है सोई के। ठीक है। जा। मारे हैं एकदम दिमाग पागल कर दे हैं। घरे में कुछ ना रह गया बाटे, ना कमाए का ना धमाए का।